ए भैया, हम तो आयन बराती जाए के ताईं, अबहीं तो तैयारी नाहीं भई बा कौनो। अरे चाचा, बहुत तैयारी वैयारी नाहीं करे के बा। चलो अब अपने सबका विदा कइ दिए, अपने सब चली बराती। अच्छा, अच्छा भैया, अच्छा। अरे ज्यादा बरतिया वरतिया नाहीं बलाए हैं हो देवर जी, वही के मारा ज्यादा हमरे सब नाहीं बटोरे हैं मनई वनई, वैसे चट्टे दिए खिन पट्टे तई तमाम कइ लिही है, वैसे बलाए गए हैं, वैसे चार जने चला जा, और अब दिने दिन बियाह होइ जाए, लेके चला आया छुट्टी, अपने घरे जवन प्रीति भोज उरीति भोज करे के होए कइ लिया जाए। अच्छा, अच्छा भौजी, अच्छा ठीक बा तब। आज नेवता खाए के मिले लोई लोई, आज नेवता खाए के मिले लोई लोई। अरे अच्छा टंका बहिनी, तुहे त नेवता ही नेवता ही परी बा। खाइयो आज नेवता खूब मुधिया छुअर। अरे भाई, गेदहरन के खुशी रहत है नेवता, कहूँ सुन लिया थिन, बहुत खुश होइ जात हिन। अरे अच्छा टंका बच्ची, नेवता खायू आयू, हमरे सब जाई पहिले दुल्हनिया ला आई सदिया कई के, तब वही लगे नेवता खायू। हाँ दादू, हाँ दादू, जा जल्दी हमरे चाची के लेके आवा शादी कइके। हम नेवता खाबै, हम नेवता खाबै, लड्डू खाबै, खाजा खाबै। हाँ, हाँ, छटंका नातिन, खायू नेवता आजु। तहार चाची यहीं मीठा उठा लइहैं, आयू यहीं खायू, यहीं रहियू। और का, दादी, और का, आवे तो हइये हमारे चाची यहीं तो, आओ मिठाई खाबै, नेवता खाबै, हमारा मजा आ जाए। अच्छा हे माई, जल्दी से भैया वैया का विदा करू, जाए भाभी के शादी कइके लेके आवे। हमहू ओहर ओहर रे सब नियग चार लिए बाई, हाँ। हालई तो दिया बाई ना करब बिना नियग लाई लिए, हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, चलो तोरे सब बराती जा, आओ, तहलक हमरे सब खाना पीना बनाई के हियाँ तैयारी करे रहब। और दुल्हन लेके आवत जाए, बस प्रीत भोज कइ दिया जाए। अरे हे बड़की दीदी, अरे बरातिया विदा करती है, अरे पाँच आखर गाई दिया। हाँ, हाँ, गाई दिया बहिनी, गाई दिया जा। बदरी बिना छतवा बाटिया दुलहे रामा, वहीं गिनी बियाई हो। बदरी बिना छतवा बाटे बुढ़ऊ रामा, वहीं गिनी बियाई हो। बदरी बिना छतवा बाटे देवरा रामा, वहीं गिनी बियाई हो। बदरी बिना छतवा बाटे बराती रामा, वहीं गिनी बियाई हो। अरे आवत जा भैया, बढ़िया आवत जा, ना इनके सब ऐसे गावा करिहैं। बढ़िया आवा, चला हाली हाली चला जाए अपने सब। कहो भैया, अबहीं बहुत दूर बा तोहार ससुररिया? नाही बाबू, बहुत दूरी नाही ना, या ये हाईवे उतरा बस, वही गउँवा आठ, यैसे बताए हैं जौन दुइ जनी देखा आए रही। चला, बहुत दूर नाही ना, चला अबे पहुँच जावा जाए। जब हाईवे पर से उतरा जाए, उहे तो गउँवा देखात बा, होवा उहे आ गउँवा। हाँ चाचा, सही कहा था, उहे गउँवा ही देखात बा, उहे होबे करे को भैया। हाँ, हाँ, ये हाईवे उतरा, हाईवे नागा वही पर बा, उहे आ गउँवा, उहे, उहे, उहे होबे करे। आज अपने सवतिया के बिटिया के बाराती मंगाए हैं, आ आज का कहे है अन्ना ही उछिन्नी गाड़े भुलाए जाए, उबे न करे। पागल सागल कुछ हइये बा, हाथ में न बाटे जौने का देखे हैं। हाँ, तो उनके नानी के बियाह कई के दिया जी दिया पर वहीं गई है, सब्जी बेची है, चूख रूख खाए के पई है, तो पता चलेगा दई है। जौन खाए खाए मोटानी है, एकदम मोटाई के गदही वो चली जाती है हमरे सवतिया के बिटिया बा। का जानी कहाँ जात है, हरामजादी, खाना पीना बनाई लिए नहीं तो अइहे तो का खवाए पियाए। ए धंधुसरी, धंधुसरी मोटकी, गदहिया कहाँ हईस? ए सवतिया बिटिया बा, कहाँ हईस, का करत है? देखियो बहिनी दीदी, बोलत ही ना, हरामजादी, एतना दुस्ती जात है हमरे सवतिया का बिटिया बा। चला, चला नानी नहीं के, आज तोहार शादी कइके तुम्हें विदा कइ दिया। जाबू जब ससुरे में तो पता चले, चारी लात हरदम पउबू उठत बैठत, अब बुढ़िया चर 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 पर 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 लगाए रहे तो पता चले, जौन हियाँ खाए खाए धंधुसरी भया, गदही हुए चली जाती है मठात। जाबू ससुरे तो मटाई धरे, जब काम करे के परे सब्जी बेचे जाबू हुआँ भतारे के साथे अपने बाजारी में। आओ, सुख रुख खाए के पउबू तो पता चले नानी। कहाँ गईस रे सवतिया बिटियावा मोटकी गदहिया भैंसिया, कहाँ हईस रे? देखतिया सब जनी बहिनी दीदी जौन बिटुइया देखतिया, देखतिया हमरे सवतिया बिटियावा के। यतनी हट्ठी निभे बहरा बोला भाई नाई करती। राम से कहतिया हमारे जीव जरी जात बा, ऐसे हमारे जीव जरी जात बा। हाँ, तो बहिनी दीदी यही के मारे इनका वैसे मोटे दिमाग वाला बाटे सब्जी वही बेचत रहा बजरिया में। अब ऐसे गए देखाई नहीं, एक जनी बस पाई तमाम कइले हन, अबे उछिन्नी गाड़ा आए बराती लेके। अब आज इनके बियाह कइके और इनका विदा कइ दिया भाई। जैसे आए बहिनी खिया पिया दिया भाई, तो बियाह ना खिया कर वैसे विदा कइ दिया भाई। अब वही हमार पुरनकी धोती जवन धरी बाटे, वही पहिरा वहिरा विदा कइ दिया। इनकी ताई हम साड़ी और लहंगा ना लेके आओ, क्यों धरी है नहीं तो। अरे मम्मी, गरियावा ना, नहाए के कपड़ा पहिरती हन, आवती हन मम्मी, गरियावा ना मम्मी, हम आवती हन। ये कपड़ा हाली हाली पहिर ली, नहाए ले हई। यनका कवन पता बा कि आज इनके बियाह बाटे, हम बराती मंगाए हई। यनका कवन पता बाटे? आय अबे, आवे कह दिए खाना पीना बनाए लिए, बराती आवती बाटे। और बरतियन भरे का तीन चार जने बुलाए हई, उनका भरे खाना पीना बनाए लिए। हम खाना पीना बनाउब? हाँ, नहीं तो जब सवतिया बिटिया हमार चली जाए अपने घरे बहिनी, तब बढ़िया बढ़िया बनाउब, खाब तो हमहू मटाबे यही खान। आ ये अपने मन के बनावत, अपने मन के, अपने अलम्मा के दलम्मा खार मटर चली जाती है हमार कुल चुकवतिया। आ जाए हूँ अपने ससुरे तो हम अपने मन के नीक नीक छौंक बघार के खाबे बहिनी, तो हमहूँ मोटाई जाबे यही खानी। का आय मम्मी, का करे गोहरावत रहिउ? नहात रहे ना मम्मी, नहाए कपड़ा पहिरत रहे हैं, तबे देरी लाग गए। का आय मम्मी, खाना पीना तो बनाई ले रहे, सब खाए वाली, बर्तन वर्तन माज के धई दे है, और जाई घास छील लाई मम्मी। का कहत या? घास छीले जाबू? नाही, घास वास ना छीला। तोहरे ताई आज बराती मंगाए हैं ना, खाना पीना बनाए लिया, दुइ तीन जने के बुलाए हैं ना बराती। अब बराती आए आज तुम्हें ससुरे पठाई दिया भाई तोहरे। कपड़ा उपड़ा ना लाए हैं, उहे हमार जौन पुरनकी साड़ी बा, उहे पहिर लियो, उहे पहिराए के विदा कर दिया भाई। हाँ, नहीं तो अब चुनरी पहिराए दिया भाई, लहंगा पहिराए दिया भाई, तो कहिए, "हे देखा, बहुत बड़ा मनई बाटी इनके नैहरे के।" तब तोहार बहुत मान जा रहा होई। अब एक बार आई है, अपन पुरनकी साड़ी पहिराए के विदा कर दिया, तो तोहार मान जान ना होई, अपन वहीं जाए मजूरी धतूरी खाई, मजूरी धतूरी किहियो, और वहीं सूख रूख खाए के पाऊ तो पता चले जौन मोटाई के एकदम गदही हुआ चली जाती है। हाँ, नहीं तो नीक नीक बने बने ठूसा थू यही घरे में बैठे बैठे। अरे मोरी माई रे माई, हमार सौतेली महतारी हमरी ताई बराती मंगावत हैं। कहियो बतउबो नाई किहिन कि तोहार बराती मंगावत है, तोहार शादी बा। अरे मोरी माई रे माई, अब हम काउ करी, कैसे जाबै, कैसे रहबै? कुछ हमार मम्मी बतउबे नाई किहिन हमका कि बिट्टी जायु ससुरे तो ऐसा किहू, वैसा किहू। अब हम काउ करबै? अब तो चाची भौजी जवन आवत रहिन, एक जनी वनहू से ना भेंट मुलाकात होए कि कुछ वनही से पूछ लिए, ससुरे में कैसे रहा जात है, कैसे नाई रहा जात। का हरिया ताकतिया गदैया नहीं के, कहा था ये बरतिया आई है, खाना पीना बनाई लिया, हरिया ताकतिया खड़ी होई के। लाके चूल्हा जला, फटाफट खाना पीना बनाई लिया। आ जात है ना, अपने सखी सैया लड़कियां मिली जुली आई बलाई लाई विदा करे की टाइम तू है। अरे हे मम्मी, कैसे तू हमारा बियाह कई देती है मम्मी? हमका तो सबूर संस्कार नहीं सिखाए हो। कैसे रहबै मम्मी हम ससुरे में? के बताए हमका सबूर संस्कार के सिखाए? अरे मम्मी, इतना जल्दी कौन जरूरी रहा हमारा शादी करे का? ना तो मम्मी हमका बोले चाले का बतायू कि सासू से ऐसा बोली, वैसा बोली, ई काम की, ऊ काम की, तब तो हर माना जाना हुए। का करी मम्मी, हम का करी, हम ना जाबै, हम ना जाबै, हम शादी ना कराबै, कुछ दिन के बाद करी मम्मी। का कहती है हरामजादा, अबहीं तोहार शादी ना करी? आ एतना मोटात चली जाती है, खात मोटात। आ शादी ना करी तो का करी, तुम्हें यहीं अपने घरे राखे रही सवत का बिटिया? हाँ, नहीं तो अपने कपारे का बोझा तुम्हें राखे रही, हाँ, नहीं तो शादी करके पठाई दिया, जा वहीं अपने सासू से पूछ लियो, सासू कैसे करी, कैसे ना करी। हाँ, नहीं तो कहा जानी कौन संस्कार ये ना का हम सिखाई, हाँ, नहीं तो भला हमारे बिटिया होती सिखाबो करी थी ना का, हमारे बिटिया हुआ ना करा, सवत का बिटिया हुआ तो कौन संस्कार सहूर तुम्हें सिखाई बताई, हाँ, नहीं तो वैसे हम जरा फैन तुम्हें देखे, तुम्हें सहूर संस्कार सिखाऊ। जा खाना पीना बना, यहाँ खड़ी होके ताकू ना, ले आके यहाँ चढ़ाई दे बर्तन, अब खाना पीना हाली हाली फटाफट बनाई ले, हम जात हैं अपने सखी सहेली लड़के लगे। अबे जब लोग बरतिया आई हैं, तब लोग आए जाबे, सबका बलाई के लेके, सखी सहेली लड़का। नहीं तो कहती हैं कि हमका सहूर नहीं बताऊ, संस्कार नहीं सिखायू। वही के मारा तो हम तुमसे कहियो बताए नहीं कि तोहार बराती तय करे हैं ना। आओ, बताई के बस सहूर संस्कार तो तू सीख लिया बूता जाबू, वैसे वैसे करबू तो तोहार बहुत मान जाना होई ससुर। वही के मारा तो हम कहियो चुरैलिया कहिया कुछ बताऊबे नहीं कि हम कि जहिया जा ससुरे में तो तोहार बुढ़िया मारे और तोहार मन से धुआं मारे, तुमका मारी जा और सूख रूख खाए के पावा दुबारा आई जा, करिया होई जा, जवन हिया मोटाई के गदही भाई हा गोरा गोरा चमकतिया हा। हाँ, नहीं तो। अच्छा, हम जाती हैं, और जल्दी खाना पीना बनाई लिया, अबे बराती वाले हुआ तो चल पड़ा, वहीं आ जाइए। ज्यादा बरातिया नहीं मंगाए, तीन चार जने बुलाए हैं, वही हिसाब से खाना बनाई लियो। और जौन हमारे सखी सहेली रही हैं, उन्हों खा लेंगे तुम्हें विदा के एक बाद में, और हमहू खाई लिए भाई। देखियो बहिनी दीदी, देखियो, आई खाए खाए मोटाई मोटाई यही घर में गदही भाई हरामजादी। और कहती हैं हमका सहूर नहीं सिखाई, संस्कार नहीं सिखाई, हम जाबे न करबे, वहीं बाद में बियाह कियो। बियाह सफर एक नौटंकी कहती हैं। और हम बहिनी दीदी यही लगे हमका विदा कर दिया भाई, बड़ा यही बराती है, हाँ, नहीं तो। लपक के जाई, चली जाई अपने सखी सहेलर का बलाई लाई। तब लोग ई खाना पीना बनाए रहे, तब लोग बरती हवा आ जाइए। और बियाह पिया ना करबे हम, हाँ, नहीं तो पानी सानी पिया दिया, खाना पीना खा लेइए, बस विदा कर दिया भाई। हे बहिनी दीदी, हे चाची, हे भौजी, जवन वीडियो देखतिया, देखतिया हमरे सौतेली महतारी के, हमरे साथे केस करतिया। पूरा खाना बनाई, बर्तन मांजी, झाड़ू लगाई, अपने मम्मी का नहवाई, धवाई, कपड़ा छांटी, झारी बानी, तब हमार मम्मी हमरे साथे ऐसे करती हैं। हे चाची, हे भौजी, तोहरे सब जनी बताई दिया, हमका सहूर संस्कार सिखाई दिया। हमार सौतेली महतारी हुए, यही तो कुछ नहीं बतावत बाटी। कह के गया है हमार सौतेली मम्मी, चली खाना वाना बनाई लेई, नहीं तब यही है तो फिर गरियावे लगी है हमका। अब कौन पता मारी ना दिए ना बनाए रहा खाना तो। हाँ, चली चाची भौजी, चली हम खाना हाली हाली बनाई देई फटाफट। हे भात बनाई ले हैं, हे सब्जी बनाई ले हैं, कढ़ाई चढ़ाई दे हैं। आओ, चली फटाफट पूड़ी छानी देई। नहीं तो अबे हमार सौतेली मम्मी आई है, तो अबे हमका फिर गरियाई है। अब बोलिहैं कहिहैं अबहीं तक खाना ही नाई बनाइन। लावा हाली हाली छान के पुड़िया धई दिए। और चला कौनो बात ही नाई ना, जब हमार सौतेली महतारी हमार बिदाई कई दिया थी आए बाराती बलाई के, कौनो बात ही नाई ना। जेतना इनके सेवा पाती करी थी, ओतना अपने सासू अम्मा के सेवा पाती करब। और जौन न जानी पाउब, अपने सासू अम्मा से पूछ लियबै। हाँ, नाहीं तो एक ना एक दिन तो शादी हुअबै करती। अब हमार मम्मी होती, कितना धूमधाम से शादी करतीन हमार। और हमरी ताई लहंगा ले आवतीन, चुनरी ले आवतीन, साड़ी ले आवतीन। अब हमार सौतेली महतारी कहती हैं, वही पुरान साड़ी पहिराई के विदा कई दियबै तुहका। चलो कौनो बात ही नाई ना, जौन पहिराई के विदा कई देइहैं, वही पहिर के चली जाबै। हाँ, नाहीं तो का करी। ए चंपा बच्ची, चंपा बच्ची, घसिया के चलबू? नहीं भौजी, आज हम घासी के ना जाबै। अरे चंपा बच्ची, खाना तो बनाई ले हऊ, आ चला चली घासिया ले आवा जाए। आज तो बड़े सबेरे बनाई लियती है चंपा बच्ची। ए भौजी, आज हमार सौतेली माई जौन हईन, आज हमार शादी करती हईन भौजी, आज बाराती मंगाए हईन। अब हमका कहियो बताइन ना भौजी, देखती है हमार शादी करती हईन। भले आई गई भौजी, आ खाना बनवा लिया भौजी, हमार मम्मी कहि के गईन कि पूरा खाना बनाए के रखा, और जात है ना अपने सहेली से मिलब, और ऐसे बुलाए के लेके आउब तो लोग बाराती वाले आई हैं। बनवाए ले भौजी खाना हमार, बनवाए ले मोर भौजी, आज हमार सौतेली महतारी हमका विदा कई देइहैं। अरे चंपा बच्ची, ऐसे कैसे तोहार मम्मी विदा कई देइहैं? हाँ बहिनी, कहियो सुनान नाई कि तोहार शादी बियाह बाटे, ऐसे कैसे विदा कई देइहैं? ई कौन तरीका है बिटिया का विदा करे वाला? हाँ नहीं तो, तोहार मम्मी नाई है तो सौतेली महतारी हुए चंपा बच्ची, अब चाहे जैसे करें, और तो ऐसा ना विदा करे का पद कौनो ना आटे। ऐसे ही तो मनई केतना बढ़िया धूमधाम से बिटिया का शादी करत है, बाराती मंगावत है, और बढ़िया सब चीज खरीद के दियात है। और चंपा बच्ची, तोहार मम्मी का का खरीदे हैं तुम्हें दिए की ताई? अरे भौजी जी, न कुछ पूछा, हमार सौतेली माई हमरी ताई कुछ ना ले बाटिन, कुछ ना ले हैं, ना कौनो सामान ले हैं। और जाने भौजी, और ना हमरी ताई एक कपड़ा ले हैं, और ना कहियो बताइन कि तोहार बाराती मंगाए हैं। आज कहती हैं कि खाना बनाई डारा, और तोहार बाराती मंगाए हैं ना, तुमका हम विदा कई दियबै। और कहती रही ना भौजी कि वह हमारे जौन साड़ी पुरनकी धरी बाटे रही, टांगे है, जौन नाई पहिरी थी, वही साड़ी पहिर के चली जाए, वह पहिर के, तुम्हें वह पहिराए के विदा करबै। अरे मोरी माई रे माई, कहा चंपा बच्ची, ऐसे कहत रही तोहार माई? अरे बहिनी, सौतेली हुए, सौतेली के कौनो दर्द नाई रहत। अब्बे इनकै बिटिया हुअत है, तो अब्बे बढ़िया पहिले लड़का देखतीन, फिर बरिच्छा करतीन, फिर गोद भराई करतीन, तब वही लागे बाराती मगौतीन। और गाँव देश के मनई सब जान जाते। और देखा बेटी, तोहार बाराती मंगाई दी, केहू जानी ना पाइस कि तोहार बाराती बाटे। हम तो आयन घासी के बलावे। अच्छा हे भौजी, ज्यादा बतला ना, अब खाना फटाफट ये पुड़िया बेलाई के छनाई ले, और तो भात बनाई ले है, सब्जी बनाई ले है, और ये पुड़िया छनाई ले भौजी, तो वही लागे जा, और तोके दाल डाल दिए, चुर जाई चूल्हा पे। अच्छा लावा चंपा बच्ची, हम बेल देई हाली हाली, तू छान लिया। ठीक बा भौजी, बाई तू तो बेल दे, हम छान ली हाली हाली फटाफट। ये चंपा बच्ची, का करे मुँह लटकाए हा? नाराज ना रहा बच्ची, उदास ना हुआ। भलवे से तोहार सौतेली महतारी हुए, तोहे विदा कई दियत हैं, और जतना ये तुम्हें सतावत हैं, वतना अच्छा तुम्हें घर मिल जाए बच्ची। तू चिंता ना करा बच्ची, चला वही एक मुँह करा बच्ची, तू छाना, हम बेलत हैं पुड़िया। अच्छा हे बच्ची, तोहार मम्मी गई गाँव घूमे टहरे, और चला अपने दुइ जनी एक ठे गाना गाई लिया जाए। वैसे पुड़िया छाना करा और बेला करी, गाई लिया जाए दोनों जनी। ए चंपा दीदी, चलबू घासी का? नहीं पिंका बच्ची, आजु ना जाइए चंपा बच्ची। हे दीदी, काहे ना घासी का जाबू आजु? नहीं पिंकी बच्ची, आजु हम ना जाबै घासी का। आज हमार माई हमार शादी कइके विदा करती हैं। बात तो बड़की जिज्जी तहूँ झूठै मानी का झुठुआवत हिया, नहीं तो का जानी कहाँ या ना कहीं शादी हुअत जात है। शादी हुआ तो हमारे सब न जानी कि आज बाराती आए और शादी हुए। नहीं पिंकी बच्ची, आज इनके सौतेली माई जवन यहाँ है ना, इनके बाराती मंगाए आए। और कहत रही वैसे विदा कर दिया, शादी फादी ना करब। और देखत यहाँ पिंका बिट्टी, और इनके सौतेली महतारी जवन यहाँ है, इनकी तो कपड़ा उपड़ा कुछ ना ले आए बच्ची। देखत यहाँ वैसे विदा कर दई हैं, इनहू का बजर के छाती बाटे हैं, नहीं तो यही तरह के बेचारो कितना दिन से जब से आए हैं, तब से उनका बनावत यहाँ, खियावत यहाँ, नहवावत यहाँ, और मूड़ देह मीजत यहाँ, और पूरा घर के बहिरे के सब काम बूत करत हैं, लेकिन देखा इहे आटे सौतेली महतारी के सहूर। हैं, नहीं तो वैसे रहथिन बच्ची एक एक जनी, उनके आँखी पानी परा रहत है। हैं, चला कौनो बात ही नाहीं ना पिंकी बच्ची, केहू से कही वही ना अच्छा बच्ची। हैं, पठवती हैं तो जाए बच्ची, चली जाए अपने ससुरे, अपने बूढ़ा का सेवा पाती करिहैं, इनसे ज्यादा मान जाना रहे हुआँ ससुरे मा। हैं, जौन पठवती हैं, कहती हैं पठाई दिया भाई, खाई बिना मरी जइहैं। केहू जिंदगी भर केहू का कमाई खवावत ना, कहो पिंका बच्ची। हाँ भौजी, पूरा आज जिज्जी कनी विदा कइ गई हैं। अच्छा हे पिंका बच्ची, अच्छा बतला ना, आवा बैठ के ही चला गाना गाइ लिया जाए इकट्ठा। चंपा बच्ची चली जइहैं, आज विदा होइ जइहैं, इकट्ठा लावा गाना गाइ लिया जाए। हाँ, हाँ भौजी, गाइ ले गाना वाना, आज हमारा जिज्जी चली जइहैं। अच्छा जिज्जी, कहिया आओगी, आज जाबी तो? ए पिंकी बच्ची, कौनो पता नाहीं ना बच्ची, इनके माई सौतेली हुए। अब के मारा तमाई केहू के जनाई ना, अकेले बियाह तय कइ लिही, आज बाराती मंगाए यहाँ, आज बाराती आए, आज विदा कइ गई हैं। ठीक बा भौजी, चल गाइ लिया जाए फिर। कहा भौजी। ना पायो लहंगा, ना पायो ओढ़नी, ना पायो लहंगा, ना पायो ओढ़नी। ना पायो लहंगा, ना पायो ओढ़नी। चटक चुनरी लइके का करबै राजा, चटक चुनरी लइके का करबै राजा। चटक चुनरी लइके का करबै राजा, चटक चुनरी लइके का करबै राजा। हरवा न लाया, झुमका न लाया, हरवा न लाया, झुमका न लाया। ना लाया हरवा, ना लाया झुमका, अकेलै टिकवा लइके का करबै राजा, अकेलै टिकवा लइके का करबै राजा। ना लाया कंगन, ना लाया चूड़ी, ना लाया कंगन, ना लाया चूड़ी, अकेलै मेहंदी लइके का करबै राजा, अकेलै मेहंदी लइके का करबै राजा। अकेलै मेहंदी लइके का करबै राजा। ना लाया लाली, ना लाया नेकब, ना लाया लाली, ना लाया नेकब, अकेलै कजरा लइके का करबै राजा, अकेलै कजरा लइके का करबै राजा। अकेलै कजरा लइके का करबै राजा, अकेलै कजरा लइके का करबै राजा। ना लाया करवा नाही मारुतिया, ना लाया करवा नाही मारुतिया, अकेलै डोलिया चढ़ के का करबै राजा, अकेलै डोलिया चढ़ के का करबै राजा। अकेलै डोलिया चढ़ के का करबै राजा, अकेलै डोलिया चढ़ के का करबै राजा। भौजी, सब्जियो बनि गे, भतवो बनि गे, पूड़ियो छनि गे। अउ जा भौजी, जौन काम करे जाती रही हुआ, अब तो तैयार होइ गे, खनवा लावा करे उतारि के चूल्हा मा के गैस बुताइ दिए, नहीं तो कहूँ आनी बउखा आवे, उहो होती हैं, बराती आवती बा। हाँ, हाँ, चंपा बच्ची, अब आपन धरा उठावा, बनि गवा खाना पीना, आपन जा, बराती वराती आए नहीं तो जाई, नहीं तोहर मम्मी आइ जइहैं बच्ची, तो हमरे सबका बोलिहैं और तुहू का बोलिहैं। ठीक है भाई भौजी, इतना बहुत कराई लियो। हमार मम्मी तो कुछ बताउबो ना कि का बनावा, को का बनावा, खाली कह के चली गई कि खाना बनाई लिया, बराती तोहार आवती बा। अना के बराती आवत बा, ना बराती आवत बा, भौजी देखत है खाना बनवाई लीन छुआ भाई। या भौजी, चल चलिए अपने सब घसिया का। जिज्जी जाबन करिहैं घासी का, आज वही जइहैं अपने ससुरे का। बराती आवती बा उनके। अच्छा ये चंपा बच्ची, तोहार खाना बनवाए ले ना, जात है हम घासी का। अउ जाई झटपट घसिया ले आई जइहा, बरातिया आवे तोहार त विदा करे के टाइम I जाई हमहू। तब लग खाना पीना खाइहैं, तब लग आ जावे बच्ची। हाँ, हाँ, भौजी जा हाली से घसिया ले आवा। ए पिंका बहिनी, चला चली लपक के घसिया हाली से ले आवा जाए, थोड़ा लेके भागी आवा जाए, घसिया त रोजे छोले के बाटे। चंपा बच्ची का त आजे विदा करे के बाटे। चली जइहैं बेचारा, इनके सौतेली महतारी हुए विदा कइ जइहैं, अब का जनी कहिया लियाई के लावे, कहिया ना लावे। तो चला झटपट घसिया ले आई, ओकरे बाद आई के विदा करा जाए। हाँ, हाँ, भौजी, चलो, चलो, जल्दी चल, झटपट लेके आवा जाए, थोड़ा लेके भागी आवा जाए। जइहा, जिज्जी का विदा करे के टाइम पहुँच जावा जाए। हाँ, चला, चला, पिंका बच्ची, चला। झटपट चला, लपक के घास लेके आवा जाए। आवत है भौजी? हाँ, हाँ, बच्ची, हम आवत हैं, चला, चला, झटपट घास लेके आवा जाए। अब इनके बराती अइहैं, तउ लोग पानी वानी पीहैं, खाना वाना खइहैं, तउ लोग अपने सब आ जावा जाए। भात बनाइले हन, और सब्जी बनाइले हन, पूड़ी बनाइले हन, और खाना पीना बनाइले हन, चलत हन ढाँक वाँक दिए भाई। और का जानी कहाँ हमार मम्मी चली गई, नाहीं पता बाटे। आ हम का कहिन खाना वाना बनाइ लिया, आ जाई हम अपने सखी सहेलर का बलाइ के लइके अउबे, अबहीं तक का अउबे नाहीं कीन हमार मम्मी, का जानी कहाँ चली गई। लावा खाना वाना धइ दिया उठाइ के हरिया, घर में लइ जाइके धइ दिया, अब जब अइहैं वइहैं, तब अपन खियइहैं पियइहैं। हाँ, नहीं तो। खाना पीना बनाइ के ढाँकी तू अभी दिहन, अब पता नाहीं हमार मम्मी कहाँ का चली गई, ना आवतिया हैं। खाना पीना तो बनाइ के ढाँकी तू अभी रहे हैं, अब जाती हैं सरिया के लगे, जाई गोबर ओबर बहाइ देई, झटपट कोयर ओयर काटि देई, तो वही लगे आई। अरे बाबू, पहुँची गवा का, बस इहे आटै घरा, इहे आटै घरा, इहे घरा, सही सही बाबू, इहे आ घरा। इहे आ भैया घरा, लड़किया का? हाँ बाबू, इहे आ घरा, लेकिन केहू देखात नाहीं बाय। को भैया, केहू देखात ही नाहीं, नहिया, मनई ना आया है। हमरी जान त ई ना आ घरा भैया, तू भुलाइ गवा हया। नाहीं बाबू, इहे आटै घरा। घरा बढ़िया बताई हमका कि इहे आटै, हमरे दुई दरवाजा लाग बाय, दुई खिड़की बाटै, और बढ़िया रंगा वंगा बाटै। इहे आ घरा बाबू, इहे आ। अबे ई कहूँ है, अबे यहीं है। अरे मोरी माई रे माई, कब से बहिरियानी है ना हम। आ हमारे चंपा, चंपा बच्ची, सौतेली बिटिया जवनी बाटै, खाना पीना बनाइ ले हुए। आ के जान, उछिंदी गाड़े जौन कहे रहन बरतिया आवे का, के जान आई हुए। चली देखी तो घरा। अरे आइ गया तोहरे सब जने। अरे आइ गया, रह जा खटिया अटिया मगाई, बैठा बैठा पानी वानी पियाई, पिया हुआ पानी वानी, खाना वाना खा जा। अरे समधिन, खटिया वटिया ना मगावा मगावा, और लावा पानी वानी पियाई दिया, और विदा कइ दिया, लइके चली हमरे सब। ये न के सब कहत है खाना वाई ना खाबै। ठीक बाटे, लड्डू वड्डू लाइके पानी वानी दे दिए, ऐसे खड़े खड़े पानी वानी पी लिए, और झटपट तैयार करके विदा कर दिए। जहाँ यहाँ नहीं तो अबे खियावे पियावे के झंझट लगाओ, अबे मारे का गाँव के मनई आवे लगी है, और इनके सब जने खियाओ पियाओ, केतना हमारा नुकसान होइ जाए। अब अतना तो हम 2-4 महीना तक का खाबै। हाँ, नहीं तो लो पानी वानी दे दिए, पी लिए, मिठाई उठाई दे दिए, पानी वानी पी लिए। अब ऐसे अपने कहता है सब कि हम खाबो आब ना, तो पानी पिया दियो, ओकरे बाद तैयार करके विदा कर दिए। हे बाबू, बाबू, अरे बैगवा दइ दिया, लहंगवा वहंगवा पहिराइ दिया जौने। अरे हे समधिन, अरे दुल्हनिया की ताई लहंगा वहंगा लाए हैं, ले जा, तैयार कइ दिया जल्दी से। हमरे सबका पानी पियाई दिया और दुल्हन तैयार कइ दिया लहंगा वहंगा पहिराइ के, लइके जाई हमरे सब। हई बगिया ले जा समधिन, ए बाटे हमरे दुल्हनिया का लहंगा वहंगा कपड़ा, चुनरी लहंगा। अरे मोरी माई रे माई, हम तो कहत रहन हुए अपन पुरनकी सड़िया पहिराइ के विदा कइ दिया है। हे देखा, ई तो कहत है लहंगा वहंगा लइके आया है। अरे मोरी माई रे माई, का जानी के पर घर तो नाई पाई गए हमार सौतेली बिटिया बा। अरे मोरी माई रे माई, ई तो बियाह में लहंगा वहंगा लइके आया है, कहत है बैगिया भर के कपड़ा लइके आए हैं दुल्हनिया के ताई। अरे मोरी माई रे माई, तब तो बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरई है, बढ़िया बढ़िया खाए पे, आ बढ़िया घर बना हुए है इनके। अरे मोरी माई रे माई, तब तो मोटकी औरो मोटाई के कोल्हू होइ जाए। हे समधिन, वहरिया ना ताका, हना लिया बैगवा ले जा, और लावा झटपट हमरे सबका पानी वानी पियावा, और ओकरे बाद दुल्हनिया तैयार कइके विदा करा, जाई हमरे सब बहुत दूरी जाए का बाटे, नाहीं तो देरी होइ जाई। ठीक बा, लावा, लावा समधी जी, लावा ले जाई बैगवा धइ जाई, वैसे मीठा उठवा ले आई, तोहरे सबका पानी वानी दे दिए पिया, तो लोग हम तैयार कर दिए भाई। हाँ, लिया समधिन लइके जा, जल्दी करा, और झटै पानी लइके आवा, हमरे सबका दिया, तो के झटै तैयार करा, लइके जाई हमरे सब। अरे माई, माई रे माई, केतना गम्हीर बैगवा बाटे। का जानी झउआ में कपड़ा ले आया है सदियई में। अरे मारी माई रे माई, तब तो ई तो भतार काटी बढ़िया बढ़िया पहिरे के पाई अब। हमरी जान बढ़िया घर पाई का। हम तो कहें सब्जी उब्जी दिया जतबा हाफ में बाटे, पकलिए थे, पकलिए थे, देखात रहा। अरे अतना वजन बा, ये हथवा पिराए लगा गया, हम लई भवानी की जाए। ना जानी केतना ढेर के कपड़ा लइके बुढ़वा आए बाटे। हैं, नहीं तो। हम तो कहे हुए हम अपन पुरनकी सड़िया पहिराइ के विदा कइ दिया बे, जइहे इनके कौनो कदर ही ना हुए ससुरारी में। लेकिन का बताई बहनी दीदी, कदर का का कहे, आई बुढ़वा पहिले ना एक बैग कपड़ा लइके आए गवा बा। अब ओकरे बाद देखा केतना कपड़ा पहिरावत ओढ़ावत है। पानी मीठा उठा लइके हन खाए के, और लावा सब जनी कह दिए, पाँच आखर गारी वारी गाई दिए। हैं, नहीं तो कहिए इनके गरिये नहीं हुआ थी। नानी, नानी, खोरिया मा दहिया जमाया, किया हवारे। यही बुढ़ावई कुछ खाई, कुछ भुइयाँ गिरावई, किया हवारे। यही बुढ़ावई कुछ खाई, कुछ भुइयाँ गिरावई, कुछ अपने बहिनी के गाले लगावई, किया हवारे। यही बरते हवाई कुछ खाई, कुछ भुइयाँ गिरावई, कुछ अपने दीदी के अरे इहे गनवै गावा करबू सब जनी दिना भर, हमरे सब खाइ पी के खतम कइ देहन, हियाँ तोहरे सब जनी दिन भरवै गाना गावत या। हाँ, नाहीं तो, नाहीं कि दुलहिन उलहिन तैयार करइ, विदा करइ, हमरे सब जाई लइके। गाना गावत या का जनी का, गारी फारी अब केहू गावत नाहीं, तोहरे सब जनी चली आ जवन गारी गावे, हाँ, नाहीं तो। अरे चुपाई मारा हो, सब जनी केतना गारी गउआ, नाहीं तो सब जने खाइ पी के छुट्टी कइ दिए ना, तोहरे सब जनी गारी गावत या, हाँ, पुराने जमाना का होइ जात या। अरे दुलहिन उलहिन तैयार करा, लइके जात जाए इनके सब, का जनी का गारी गावत या, हाँ, नाहीं तो। हाँ तो भैया यो बहिनी, आजू अबही दुलहिन गई बाटे, हुआँ मेकअप करावे। का कहा थी निमका? हाँ, वहीं गई मेकअप करावे, दुलहिनिया का लइके गवा है, अबही लउबे नाहीं कीन बहिनी दीदी। हाँ, तो तौलक कुछ देर इंतजार करत जा सब जनी। आओ, तौलक ये ना सब खाए पी के अपन समझाए। आओ, ओकरे बाद अब दुलहिन तैयार करी जाए, तो वही लागे विदा विदाई हुए। हाँ, तो अब आज वाला वीडियो तो यहीं तक का, भैया और बहिनी और दीदी। आओ, अगले वीडियो मनी दुलहिन विदा करा जाए, तो कुछ देर के बाद।